ए मझला जिज्जी, मझला जिज्जी, तू तो सोई गयू। अरे नाई रे छोटकी, सोई त नाई बाय, बस खाली सोवे का नाटक करी थे, नाटक। तहू सोई जा। हाँ जिज्जी, सही कहू, हमहू ला सोवे का नाटक कइ लेई। हाँ, जौने बुढ़िया जाने कि ये सब सोई गईन। हाँ? सुन रे छोटकी, बूढ़ा चाहे जतना गोहरइहैं, लेकिन उठेउ ना, कहि दियो कि हम ना जाबे चाय वाय बनावे, जाओ तुहिन दियो चाय बनाई के। अरे आओ नाई तो का जिज्जी, कहि दियबै करबे का, कहे हम जाब बनावे। मझली, अरे हे मझली, छोटकी, अरे हे छोटकी, अरे कहाँ गई दोनों मिली? है घर एकदम से सून भय है, रसोइयो में नाय है, दलनियो में नाय है, अगवा वाले कोठरियो में नाय है, कहाँ गई है दोनों? तनिका देखी तो कहाँ है दोनों जनी? अरे मोरे बहिनी रे बहिनी, यही जुनिया इन्हें दोनों जन का सोता पारा बाय। का रे मझिलकी, तुसे कहे ना कि आज हमार बड़की पतोहिया और बेटउआ छोटका हमार आवत है, तो तनिका कुछ नीक नोहर बनाए डारो, तो तू आए का पघरी गयू। हाँ? छोटकी, अरे हे छोटकी, अरे मोरे बहिनी रे बहिनी, जान पड़ता जैसे रतिया भर ये सब पहरा दिहा हुआ, यही मेर के सोवती हईन। मझिलकी, अरे हे मझिलकी, अरे उठते हो नाई भतार काटो, उतना दूर से बेचारी आई बा, ई नाई सोचते हो कि चले उठ के कुछ दाना पानी देई। यही जुनिया से इनके दोनों जन के औंघई लाग बाय। देखत है कि रजाई ओढ़ ओढ़ के परी हईन। का हुआ माँ, नटई फारे हयू? का रे मझिलकी, तहसे काव कहना रे कि आज बड़की पतोहिया हमार और छोटका बेटउआ आवत बाय, तो तनिका ओकरे चाय नाश्ता का इंतजाम कइ दिहाउ। तो तू आई है, ओलर गई है, चला उठ के ओकरे चाय नाश्ता का इंतजाम करो। अरे आई के बैठी है बूढ़ा, तो जाओ आरती वारती उतारो और डिजउआ नाई मंगवायो, जाओ तनिका डिजउआ बजवाए दियाओ। और तनिका भर तू नाचियो दियाओ, हैं? सून मारत हुए वैसे बैठी हईन। अरे तहार बड़की पतोहिया बम्बई से कमाए के आए बाय, तो तोहरे मार खुशी छाई है, तो जाओ चूल्हा उल्हा जराओ और चाय पकौड़ी बनाए के देतियो नाई। मने तू सब ना बनैबो, तू सब चाय नाश्ता का ना देबो? अरे हे छोटकी, तू ही चल रे, पनिया वनिया दई दे, चाह वाह बनाए के तू ही पियाई दे का। अरे ना रे छोटकी, उठिस ना, जा इनके गज का है, तू चाय पानी पियावे। अरे तू बहुत गुण के हयू, तोहरे अतना छतीसी क्यों है नाई? हाँ, हाँ, हम बहुत बेकार है, तो जाओ जे नीक हो ना, तेका लइके पूजाओ। अरे हाँ बूढ़ा, अब तो सेवा पानी लेके तुहें टन टन कइ दिहन ना, तो बड़की नीके लागे तुहें। अरे उखर पर दोनों जनी मर जा भतारी काटो, तू सब ना देबो बनाए के तो का हमहू ना देबे, जाई थे बनाए के देबे करबे। अरे हाँ, हाँ बूढ़ा, जातियो नाई, देतियो नाई, जाओ बनाओ खाओ। अरे भैया, का करे तू सब बहरवा चला आया हो? अरे अम्मा, दुआरा पे बैठा ज्यादा नीक लागत रहा, हम सब बहरवा भाग आएन। ए भैया, हम हलवा बनाए लाए ना, दोनों जने खाए के पानी पी लियो। ले बड़की दुल्हनिया, तहू खाए ले। अरे अम्मा, तू काहे परेशान होए लागी? उन्हीं दोनों जन का पठा दिया हो तू लइका। अरे दुल्हनिया, उन्हन दोनों हैमस के मारा गई वल गईन। अरे मोरी मैया रे मैया, आता नाई दिखाए अम्मा। अरे आओ नाई तो का दुल्हन, अबे तू कहाँ जानत है, बहुत बड़ी हरामिन है दोनों मिली। हाँ? बताओ ले हाल अम्मा, इनके दोनों जन का यह कौनो सहूर हुआ है? आज 4-5 साल बाद हम बम्बई से लौटन है और ये सब अम्मा पानी देना ही निखरिन है। अरे आओ नाई तो का भौजी, इतना दिन बाद हम सब आयन है तो जान जाओ कि मेहमान हुए इनके घर का। कहो अम्मा, मेहमान के क्यों ऐसा अपमान करत है जैसे ये सब करत हैं? अरे बड़की दुल्हनिया, काहे इतना परेशान होत है रे? हम लइके आइत ना है पनिया। अरे अम्मा, वो बात ना है पानी वाला, बात ई है कि इतना ये सब काहे इरखा करथिन हमार। हाँ अम्मा, हमरे सथा तो इनहु दोनों जन का मर्दवे तो रहत बाटे। अरे अम्मा, उन्हें सबका बनाइत खवाइत है, कपड़ा लत्ता धोइत है, उनके सबका थरिया बर्तन धोइत है, संझा के बनाइ के देई, सवेरे बनाइ के देई, दोपहरे बनाइ के देई। यही मइया हमार जिंदगी झंड बन जात बाय इन्हीं सबके पीछे। अरे दोनों जनी हमसे मुंह फुलाए रहत हैं, का जनी काहे। या तो तू तीनों जनी है अम्मा, बनाई खा लेत होइहैं और दिन भर सोवत होइहैं। अब हुआं तो चार चार जने मर्द है, पचवा एक हम हयन। और सबका चाय नाश्ता देइत है, खाना पानी दीत है, और फिर टिफिन पैक कई के दीत बाटे। तो का अम्मा हुआं हम बैठी रहित है, हमहू तो कमवा कई के खातित है। अरे जब हम नीक नीक बनाए के टेम से दियइत है, तब तो सबे हुआं से रुपया कमाए कमाए के हियां दियत है। बड़की तू जनतिउ नाय है, रहनन दोनों बहुत हरामिन है। और जौन मझिलकी है ना, उ दर हरामिन बाय, ओकरे इतना खुरापाती केहू हइये नाई। बताओ ले हाल, इतना दिन बाद हम लौटे ना, अब ये दोनों जनी हमें पानी देवैया नाई हईन। अरे दुल्हनिया, तै चिंता काहे करत बाय रे? हम हैं नाई, वही दोनों जनी दिए चाहे ना दिए, हम दियब तुहे पानी। या दुल्हन, तू हलवा खाओ, हम जाई थे पानी लाई आई बाय। अब ओकरे बाद में खाए पी के तनिका आराम कर लियो, और हम जाई थे खाना वाना बनाए देबे तुहे सबका ताई, फिर आयो खाए लियो बन जाए जब। अरे अम्मा, तू गजबा बतुआते है, अब हमरे रहते हुए तू बनैबो खाना, तू बैठो, हम जाई थे बनाए डरबे, हैं, नहीं तो। नाई रे दुल्हनिया, 3 दिन का सफर कइके तू आयु है, थकी मांदी होबो तो चलबो अब खाना बनैबो। तू बैठो, हम जाई थे बनाए के ले अइबे अब्बे। अरे अम्मा, ट्रेनो में हम लढ़िया नाई ढकेलत रहन, ओलिन बैठ के आयन है। ओ अम्मा हो, हम बम्बई में यहाँ कुछ और तो करित नाई है, खाना तो बनाए खवाई थे सबका, तो तू बैठो, और हम नाई अस्किताई थे खाना ना बनावे ताई। अरे हे अम्मा हे, आपन बेगवा ना तोरे वहीं धई देना जहाँ बैठी रहियो। अब तो तनिका हमार बेगवा अपने बड़का पेटिया में यहाँ धई दियो, काहे से कुछ चीज गहना बनवाए हन, हार वार, तो वहीं में यहाँ धरे हन। अरे अम्मा, एक जने हम यही बढ़िया कौनो बिटिया मिल जाए ढंग से, तो छेकी छेका कइ के तय कइ दियो बियाहवा। अम्मा, हार वार बनवाइ लिया ना, ऐसे ऐसे कइ के एक एक गहना बनवाइ लेबै, और बढ़िया बिटिया मिल जाए ना तो सगाई वगाई कइ के बियाहवा तय करवाइ दियो इनका। अरे हाँ बड़की दुलहिन, यही एक्के जने बचे हैं, इन्हों बियाह वाह होइ जाए तो जान जाओ कि हम गंगा नहाए लिहन। अरे अम्मा, तू चिंता ना करो, बिहान चला जाए बिटिया देखे, और बिटिया पसंद आइ जाए तो वही लागे ही सगाई वगाई करवाए के और तय कइ दिन जाए बियाह। और ओकरे बाद अम्मा मार्च अप्रैल तक ठोक बजाए दिन जाए। अरे हाँ रे दुलहिनिया। कहो अम्मा, अगर हम पैसा पठा पठा अपने नैहरा ना बटोरे होइत तो ई देवर जी के बियाह के ताई कहाँ से कुल जुहाई पाइत चीज गहना? यह जाने रहो अम्मा कि 90,000 का हार बनवाए हैं, 90,000 का। ए अम्मा, हार बनवाए हैं, माथबेंदिया बनवाए हैं, नथुनी बनवाए हैं, पाजियब बनवाए हैं। अम्मा, जौन बचा बा, धीरे धीरे पैसा बटोर के कुल बनवाए डरबै। अब बताओ अम्मा, अगर पैसा ना बटोरे होइत तो ई सब कहाँ से कइ पाइत? अरे दुलहिनिया, उन्हन कहिया कहइ दियो, हम तो कुछ नाई कहित है ना, हम तो जानित है कि तू कतना हिसाब किताब से काम करत है। अरे बहिनी, इनहीं मइहाँ जीव लाग रहत बाय कि इन्हों के बियाह गौन होइ जात, ना तो कहूँ बिचवा में सब अलगा बिलगी होइ जइहैं, छितराए जइहैं, तो फिर का होए? अरे अम्मा, तू तनिको चिंता न करो, बिना इनके बियाहवा किहा ना, केहू कहिया अलगी बिलगी हम ना होए दियब। अच्छा अम्मा, तू यहीं बैठो, हम जाइत है ना, अपने बियाहे के टाड़े पर से कुल बर्तन उतारे लीत है। अबही नहाए ना हन, और जो नहाए बाद में उतरबे ना, तो दुनिया भर गर्दा से नहाए जाबे हम। हम ई कहित है अम्मा कि पुरनका बर्तना कुल बेच के पैसा ले लेई, और जौन पैसवा है ना, वो बियाह में काम आइ जाए। हाँ, हाँ, दुलहिनिया, जाओ, सही कहत हो, जाओ, उतार के ले आओ, बेच डारो। खाए ले हमार भैया, काहे बैठा है लिहा हलुआवा? अरे खाइत है अम्मा, आज कतना दिन बाद तो तोरे हाथे के स्वाद मिला है। अरे बताओ ले हाल, ई दशा देखो, अतना कुल बर्तन हम टाड़े पहिया धरे रहन और एक्को बर्तन हमार नाय रह गए। ओहो अम्मा, टाड़वा पहिया तो हम दुई गगरा धरे रहन, अब कैसे एक्के गगरवा बचा, या कहाँ गए? अरे दुलहिनिया, जहाँ तू धरे होबा तुहिन जानो, हम कभो नाई गन गगरा सगरा उतारे। अरे बताओ ले हाल बहिनी, नैहरे अपने हम दुई गगरा पाए रहन और एन्हन दोनों हमार गगरवा गायब कइ दिहिन। ये सब तो कुछो पाए नाय रहन अपने नैहरे। ए बहिनी, दुई ठो तो हम परात पाए रहन और एक ठो पराता। अरे बहिनी, मान लिहिन एक परात अपने नंद का दइ दिहा रहन, अपने लड़का के भय काजर लगौनी, लेकिन एक परात और एक पराता तो बचा है हमार, वह दोनों जनी का जनी कहाँ गायब कइ लिहिन, धइ लिहिन। ओहो बहिनी, यही दोनों जनी तो घरा रहती हैं, हम तो बम्बई रहित है, तो तुहिन सब बताओ, यही दोनों जनी तो गायब किहिन, और क्या है गायब करे? अरे कहाँ गए दोनों जनी आए? अरे देखो बहिनी, कब से हम गोहराइत है, तब वो दोनों जनी नाई निखरे अउतिन है। का हुआ मार हफरे डफरते है यहाँ आइ के? कहो मझिला, हम टड़वा पहिया दू ठो परात धरे रहन, का होई गवा? अरे हम्मे का पता कि का होई गवा, हमसे का कर पूछत है यू? अरे मझिला जिज्जी, काहे झूठ बोलत है हो? परतिया तू लोग धरे नाई है अपने बक्सवा में यहाँ। अरे भतार काटो, परतिया जो हम धरे हैं, तो लोटवा तो तुहू धरे है ना अपने बक्सवा में यहाँ। तो एकर मतलब है कि तू जाके बताई दिया हमार। बड़की जिज्जी, हम नाई जाने थे केहू का पराती पराता। अरे कैसे नाई जानती है? आखिर घर ही में है तो तू ही दोनों जनी है ना। बहिनी तिसरकी तो बूढ़ा है, तो चाहे तू दोनों जनी निखार के धरी हुए और चाहे बूढ़ा निखार के धरी हुए। अरे दुलहिन, हमरे कौन आंधी आई बा है? नहीं तो हम वैसे कबो हाली घर में नहीं हाली थे तो का करबा हम अराती पराती निखार के। अरे कौन भरोसा है बूढ़ा तहार के जान उठा उठा बिटिवन का अपने दे दिए हुए। अरे वह का दे दे अपने बिटिया कहिया उठाए के, हम तो खुदा उनके बिटिया कहिया दे दिया रहन एक परात। हाँ अम्मा, तुही तो ना उठाए के दे दिहू। अरे जाओ दुलहिन, तुहू गजब बात कहियो। अरे बहिनी, हम का करे केहू कहिया उठाए के दे देबे बिना तुहसे पूछे? अरे बड़की दुलहिन, विश्वास करो हमार, हम नाई दिहा हन केहू का। कहो, हमरे बियाह में द्वारे चरम जौनी कलसवा धरा रहा गगरवा, यही पे एक ठो फूले का लोटा रहा, छोट के कटोरिया रही, उ दोनों कहाँ चला गए? अरे हे बड़की जिज्जी हे, तू हमसे ढेर काहे नर्राती है? हम का जानी तहार टोरी कटोरा है, नहीं तो। अरे मझिला जिज्जी, काहे इतना झूठ बोलती है हो? कटोरा तू ही तो धरे हो चोराई के। अरे भतार काटो, कटोरिया कटोरवा हम धरे हैं, तो थरिया तो आखिर तुहे चोराई दिहा है ना धरे के ताई, तो कहे का मतलब है कि तू बताई दिया बाऊ? भतार काटो, मिर्चैया जुल्फैयो, हरदम हरदम तोहे मिनहा करी था, और तू कावन ना समय फुसुर फुसुर के आयो। जो कहूँ बड़की जिज्जी जान गई ना, तो खूब अच्छे के तुहे कचरब हम। मने तू सब इतना ईर्खाई गई है हमसे? मने हम सब काकरे तुहसे ईर्खाबै? हाँ, तब तो हमें देखते हम दोनों जनी दरवाजा बंद करके लुकाए गए कोठरी में यहाँ। हाँ, मार आए हो बम्बई से कमाई के, जानो हमें तो कुनूर्थी लेके आए हुए, जोन हम सब फाट परी तो गोड़े पहिया और डीजे बजाए के नाची। हाँ? नहीं, नहीं बहिनी, कौनो जरूरत नहीं कि हम आई तो डीजे बजवाए के नाचो, लेकिन हमें ई समझ में नहीं आवत बा कि जब हम तहार नुकसान नहीं करित कौनो चीज का, तो तोन्हन काहे हमार नुकसान करत तू चोरावती है रे? अरे बड़की जिज्जी है, हम तहार कुछ चोराए नहीं है, हमें कहो ना बताई दीत बाय। तो का होइगा हमार परतवा, का होइगा बताई दियो। टड़वा धरे हैं, टड़वा खा लीस कि आसमानवा खा लीस कि जमीनिया खा लीस, आय? का भवा जब तू सबे नहीं छुई तो? अरे हम का जानी कि टड़वा खा लीस कि छाता खाई लीस। हमहू ना कहो बड़की जिज्जी, हमहू तहार बर्तन वर्तन नहीं धरे हैं, हाँ। अरे तोहरे सबके भरोसा हम आपन सर सामान धइ के चली जाई बम्बई, तो तू सबे हमार सामान गायब कइ दियो। हम सब का करे तहार गायब करबे, हाँ? हम सब का जानी? हाँ, नहीं तो का जानी। अरे मोरी बहिनी रे बहिनी, हम तो सोचेन ना बड़की जिज्जी बम्बई से आइन बहुत दिन बाद, जाई तनका भेटाए आई, तो इनके हियाँ तो तमाशा होत बा। चलो कौनो बात नाई है, बड़की जिज्जी ना सही तो इनके घर के तमाशा देख लेई हम, हमार तो यही जियरा लाग रहत बा। चौबीसों घंटा बक्सा पेटी में ताला ऐंठे रहिहैं, कोठरी में ताला ऐंठे रहिहैं, पता नहीं कौने मीटिंग में है, इनका केहू बर्तन भाड़ा चोराए ले। यही के मारा बहिनी हम ताला मार के तब जाइत है बम्बई, लेकिन ई बूढ़ा ई वही पर झउआ भर परपंच करिहैं कि ताला मार के चाबी करिहैं, कोच के चली जाती हूँ बम्बई, पे कौनो काम लाग जाए, हर जफर कोठरी में से कुछ सामान निकारे के हुए तो निकार ना पाओ। अब यही हुआ बहिनी, ताला मारे रहन तब्बो हमार बर्तन हेराई गवा, और जो ताला ना मारे होई ना तो हमार कोठरिया हेराई जात। हाँ? इनके दोनों जन का ताई जतने कह दी थे बहिनी, वतने थोर बाय। का कह दिया थे तू हमरे सबके ताई? ए बहिनी, चार बधन के निहाइत हम बम्बई में हुआँ खटित बाटे। इनहू भतारे के बनाए खवाए दी था, उनहू भतारे के बनाए खवाए दी था। तब इन्हें सबका कमाई बाय। अरे, जस बनाए दिए थे ना, तस भगवान ही जानत है। एक दिना फोन किहा रहे, कहत रहे कि बासी बासी रोटी बनाए दे दिए थे। अपने मर्दे कहिया तो ताजा रोटी बनाई दिए थे, हमें सबके मर्दे कहिया बासी बासी रोटी दिए थे। ये जाती हूँ, कहत है बासी रोटी बनाए खवाइत बाय। जतने उन्हें सबका ताई कह दे, उतने थोर बाय। काहे नहीं चली जाती हो? तू ही सब ताजा ताजा बनाए खवाओ। ए, दोनों जन में वैसे क्यों एक जनी चली जाओ? जतना हम कह दिया ना, उतने कह डारो। अरे, जतना किहा ना, ना कह डरबो जइहा, वह दिन छितराए जाए, छितराए। हाँ? गजब तमाशा। ए बड़की जी, हे ढेर छितराए छितराए ना कहो। अब की आई गई है, तो यही लागे कुल फाइनल होइन जाए, सबका हिस्सा हसिया बटिन जाए। ओकरे बाद में तू आपन देखियो, हम सब आपन देखब। हाँ, तो बूढ़ा बुढ़ऊ बैठा है, कहते नहीं कि बांट दिए। हाँ, तो कहे नहीं तू बूढ़ा से कि बांट दिए। देखते नहीं है कि जब से सुनी ना कि तू आवत है, तब से मार नाचे कूदे डारती हैं। तोहरे बल पर तो ये कूदत ही हैं। अरे हाँ बहिनी, जिंदगी भर से बूढ़ा के हम सब बनाइत खवाइत है, और ये दुइ रोज ताई चली आवत है तो बूढ़ा मार नाचे कूदे डारत हैं। इतना दिन से हम सब सेवा पानी करित है तो हम सब बेकार होई गयन, और ये दुइ रोज ताई आई गई तो ये निकोई होई गई। निकई बेकार की हम नाई जानित बाय, सीधा सीधा तू सब बताए दे कि हमार परतिया का होई गए। परतिया ना भरतिया, हम सब नाई जानित केहू परात सरात। तू नाई बूढ़ा के कूदत उछरती हैं, देख के तू हैं, हैं नहीं तो। ए मझिला हे, ढेर तू मुँह ना ऐंठो हमसे, जानियो कि नाई? और जे नीक रहते, जेकर सहूर नीक रहते, तेही कला बूढ़ा बुढ़ऊ रहते हैं। हाँ, हाँ, बड़ा नीक सहूर बा, देखी त तहार। आज हम सब 25-30 साल से इन्हें जोगाए हैं, सिरजे हैं, सेवा पानी करित है, तो हम सब बेकार हैं, हमार सबके सहूर नाई नीक है। और चार दिन का तू चली आवते हो, तो मार नीक होई गयू। हाँ, तो काव देखते हो, आय, काव देखते हो? हर महीना 10,000 भेजित नाई है इन्हें ताई। ए, काव हो बड़की जिज्जी, मार हचर हचर बोले जाते हो, कतना ताकत होई गवा है तोहरे, टानिक वानिक पियते हो का? हाँ? अरे सही कहते हो रे छोटकी, टानिक वानिक तो पीते हैं, देखतू नाई कैसे फूली आवते हैं, हाथी से मोटान जाती हैं। अरे हे छोटका हे, तू चुप्पे मारे रहो, ढेर हमसे ना बोले, छोट है तो छोट ऐस रहो। अरे बड़की जिज्जी, कहूँ दारू सारू तो नाई पी लिहिउ है, यही मेर बम कते है यू। तोर माई दारू सारू पिए, हम का करे दारू पी रे? ए बुढ़ंचा हे, टुकुर टुकुर ताकाओ ना, डबल बैटरी लगाए के। चुप्पन में यहाँ हिस्सा आपकी बांट दियो सबके। सब आपन आपन देखे, केहू केहू देखे जरूरत नाई है। कहा, जेकर बियाहवा नाई भया, तेका कहाँ बहाए दे उठाए के? अरे तो के रोके है बूढ़ा, करतियो नाई बियाह। हाँ तो जवन गिरा है वह जाए के बनवाए लियो, और जवन बना है हम सब है हिस्सा लेबै। हाँ, हाँ, ले लो मोटका, अब देबो हम हिस्सा तुहैं। हाँ तो काहे ना देबो हिस्सा, हम नाई हमार रुपया लगाए हैं। रुपया नाई तो पैसा हमार लगाए है मोटका, बरकटा, हैं? हिप्पी कटाई ली बस तू बहुत पैसा वाली होई गई है। काहे? जौन 10-10, 15-15 हजार हम महीना पठवत रहे, उ कहाँ चला गवा? उ नाई लागे है घरा में यहाँ। जौन तू पठवत रही, ओका बूढ़ा अपने बिटियन हियाँ दे दियत रहीन। घर में एको पैसा तहार नाई लागबाए। घर दुआर बटे बाद में यहाँ, पहले तू ई बताओ कि हमार परात कहाँ गए? तू चोराए है कि छोटका चोराए है? हम का करता है परात चोराई बाय? एकरे माने छोटका चोराए है। अब ओका तो छोटका जाने चोराए है कि नाई चोराए है। हाँ? ए मोरी मैया रे मैया, परा तो साफे बच गइन, हमें बझाए गए हैं का? अरे हे मझिला जिज्जी हे, झूठ ना बोलो। अब परतिया चोराए के भुसवा में धरे नाई है तू। अरे हे बड़की जिज्जी हे, खाली हमें एक ठो लोटा ये दिहा हइन बस, बाकी तहार दोनों परतिया यही धरे हइन, कटोरा धरे हइन, कटोरी धरे हइन, जतरा तहार बर्तन रहा ना, सब यही धरे हइन चोरवाए के। करिया छोटकी तुसे काव कहे ना रे कि तै बताइस ना, आई यहाँ भक्क से बोल दिहियो भतार काटो। काहे ना बताई, तू अपना बहुत होशियार बनत है, बड़का बड़का बर्तन तो तू धई लिहियो है और छोटका हम्मा पकड़ाए दिहियो है, ओकरे बाद में यहाँ कहते है कि यही छोटका चोराए लिहिन है, हम का जानी। तू काहे हम्मा कहियो झूठा है, अन्ना से मैं यहाँ। अरे मोरी बहिनी रे बहिनी, अब का होए, अब तो भाई बंटा धार। ए हे बड़की जिज्जी हे, तहार कुल बर्तन चोरवाए के ही धरे हैं, जौन अमान तौन बक्सम धरे हैं, कुछ भूसम धरे हैं, और जौन ज्यादा बड़ा बड़ा रहा, ओका अपने नैहरे पठवाए दिहिन है। ना विश्वास हो तो चलो तुहें देखाए दे भूसवा में यहाँ। अरे मोरी मैया रे मैया, ई छोटकी भतार काटी तो कुल हमार पोलवा खोल रही। चली बहिनी पतली गली से निखर ले, नहीं तो आज फिर हमार भाई कुटाई। हे घूंघट हो भतार काटो, हे अरे बहिनी, छोटकी भतार काटी मारी कुल गुड़ गोबर कइ दिहिस। अरे दादा, इतना दिन का मेहनत कुल मा ई पानी फेर दिहिस। लाओ बहिनी, अब बड़की जीजी जानिन गइन है तो कुल बर्तन इनका उठाइ दे देई, न तो पूरे गउँवा भरे में हमार बदनामी होइ जाए। हाँ?